यार, काहे जमीन की धमकी देता है? जमीन हमार, धमकी का दे का है बे? जमीन तोहार, कीमत बोला। बस यार भैया। हाँ। ई बतावा, इतना जमाए कैसे यार तू हमका यहाँ लिया के आया यार? खुदो मार जमाया। अच्छा चरावता गोरू। गोरू चरावत है, ऐसे औकात देखा था, देखा था कितनी गाय हैं। अच्छा, ये सब अपने है का? ये सब अपन है? यही बिना तोहका नहीं लिया के आई थी। अरे यार, हमका का पता भैया, आज हम पहले दिन तो आई तोरे साथे। औकात बहुत बड़ी है, बस हल्के में न ले। जानवर है यार भाई तोरे पास। हियाँ यही बिना जमाए के आई थी। हाँ? हियाँ सिस्टम है, जुगाड़ लगावत है कुछ। सिस्टम ये वाला? और कौन वाला? अरे यार, नहीं बोला यार का? नहीं, नहीं, देखा। और जमाए ना एक दिन लोअर बनियान पहन के आए। हाँ। भगाए दे। जब से बढ़िया जूता, जींस, बुशर्ट पहन के आए, तब से भाव देत है। अच्छा यार, और हमरो काम रह जाए बचवा। आओ पहले कह दी हाँ का। अब केरी सोचत है और गैया बेचे क्या? का बात करे? हाँ, फार्चूनर निकलवाए का है ना। अरे हाँ यार, अब फार्चूनर वाला जौन सारे सेक्टर में है वाले, तो समझ में आ जाए। लेकिन का सोचे थे ना बेची। काहे यार? ओकर दूध बेचे का है, दूध बेच के अमीर हो। ये आटा आरन तेला चलावत है। ये यार, यार। हाँ? आवा देखी के है। के चाहे ये का? कुछ भाई हियाँ का करता है? देखन ना, गाय चरावत है। गाय चरावत है, केकर के हम चरावत है? अरे यार, ई सरकारी छुटा है और सब। ए, सरकारी ना भाई, हमरे साहेब के आटे सब। सरकारी सब देखात का तो कई का बाल गिट्टी सिट्टी पड़ी है। ई कैसे हैं, हैं करता है? हल्का लेता का? मारा फट दे जाबे चिक। जाए जब गणिया में मर जाता हूँ। एमो सुना। गिट्टी से मुड़वा फोड़ दे। सुना। हमार दोनों भाई का औकात कम नहीं भाई, देखा था? 501 जानवर बाटन। एक गाय दूध बेचत होगा, खरीद ले। एक गाय दूध 5 लीटर, 500 गाय है। होइए। कितना कीमत जो पहले कितना पैसा तो का मिनटों में से खरीद लेबे। हमरे मालिक का कम औकात यह का यार? का है? जौने 100 बीघा चरावत पूरा है। प्लाटिंग भया है, इनका 100 बीघा है, मेरे मालिक के क्या है? ई तोरे मालिक क्या? हाँ, जहाँ खड़ी बाटू हमरे मालिक के आई। अरे यार, हम भैया खड़ी बाटू नहीं, मनसेधू है यार, खड़ा आई। यस कहा भैया? तो ओका के कहे सियाँ आवे के चरावे के यार? अरे यार, नहीं, हमरे भैया का कहती, पूरा जानवर अटे इनका नहीं लिया, क्या है ना? अरे यार, तो ओका से बात करके हमसे करा, माँ अटे। का तोहार रे? का बा? गैया अटे और का बा? के कर रे, रे, का था? गैया लेके भाग सब। अरे जा, यहीं चरे। हियाँ चरे? हाँ। सब बाउंड्री घेरवा के ही में इकट्ठा करवा ले, बेक्को मिले ना, समझे? यार, काहे जमीन की धमकी देता है? जमीन हमार, धमकी का दे का है बे? जमीन तोहार, कीमत बोला। कीमत का, प्लाटिंग करे देखात ना है। अरे यार, कहाँ तोहार से घर है हमार, इतना कहे रोवात है? ए बे, सुन। हाँ? हम सब प्रतापगढ़ से आए। हल्के में लेत रहे का? और का, हल्के में लेता का बे? अरे भैया, ए भैया, गलती हो गई हमसे, भैया। हम आ गए, हमसे चला जाते हैं। ठीक है भैया, हम अच्छा, सुन, पहले जा जे हियाँ। हाँ। प्लाट उलाट लेबे? हाँ, प्लाट ले लेबे भैया। चल ठीक है, दिखा देते हैं, हियाँ बाटे और आगे की एक साइड यह है। हाँ। वो ढेर प्लाट आया है। और जौन समझ में आवे लइ लिहा, नहीं और बताए दे अपने आरी बगल। बहुत महंग तो नहीं बिके भैया। अरे, बहुत सस्ता है यार। एकदम। किस्त पे है, 5000 महीना भरते नहीं, आराम से लेते नहीं। का बात करे? और का? अरे यार भैया, ई जौन अपने सब एक इतना जानवर जिया ही, यही साथे साथे साइड बिजनेस इहो बढ़िया है यार। एक नंबर है यार, दुधवा बेच के इतना पैसो तो आई जाए। हाँ, ई दूध बेच के बढ़िया सारे प्लाट बुक कैला, जौन हर महीना बैंक में रखा, तो बैंक में रखे कोनो मतलब नहीं। डाउन पेमेंट भैया कितना देक पड़े? डाउन 21,000 दे, ओकरे बाद 5000 महीना भरा, 3 लाख में प्लाट अपने नाम। तो यार सही है। अरे यार, तुसबे तो हमारे बड़े भगवान हो गया यार, ये बताए दिया भैया। ये सब जानता है, अबे समझत ना है आदमी, बाद में समझ में आए 5-10 साल बाद। चला भैया, कहीं साइड ये दिखाई दिया। चला, वो बैठा चला, गाड़ी, बैठा गाड़ी में। चला। ऐसे छोड़ दी भैया। कोनो दिक्कत ना है, कौन भागे, अपन है सब, कोनो दिक्कत ना है। हाँ, चला, चला, ठीक है। चला, आवा। अरे ए भैया। हाँ। अरे, ई कहाँ लिया के चला यार? मार बर्फीन बर्फी धरी है भैया। का यार, बर्फी है? पत्थर है यार। पागल ओगल है का तू सब? पत्थर है? सोचे कि खाई ली यार। अरे यार, हम सोचे यार, हियाँ बर्फी की दुकान यहाँ देखा था, वह देखा बड़ी बड़ी दुकान वाला लगी यहाँ यार। अरे यार, तू सब एकदम लागत देहाती ना है का? काहे भैया? का गाय भैंस चराए वाले के पकड़ के लइ आया है। पत्थर है यार, रोड 40 फीट के निकलवावत है, देखात ना है, जुड़वावत है। अच्छा, अच्छा, मतलब जहाँ हमका से जमीनिया खरीदवावे कहत रहे। और ओके का? वहाँ से अब गड़िए दिखाई जाए आगे ना। आवा। गड़िए जाए खातिर। और का, 40 फीट के रोड निकल, ट्रक लेके जाए, गाड़ी कौन बात है यार? अरे यार भैया, हमका से का पता, हमसे कबो गाँव देहात में रहा है। जोन जोन मोट देवाल जुड़त है। का भैया? ये चकरोट जाता का भैया? चकरोट ना बा यार, देवाल ही आई। बहुत मोट यह है यार। साइकिल से चढ़े के आवे खातिर बनावत है, समझा? अच्छा, अच्छा। हाँ यार, नंबर एक का काम है भैया। काम होता है, बारिश होई ना, अभी तक पूरा बन जाए कि देखा मिट्टी उट्टी सूख गया है सारी। कहो भैया, जैसे अपने गौने वाले के हम बताई देबे ते नहीं, मैं उन्हों के देवाई देबे कि नहीं? काहे न देवाई देबे यार? हाँ? अउ का है, हमरे साहेब तो हैं भैया साहेब, हाँ। अपने गौना वाले के मान ला कही कि चल बे हुआँ शहर में, गाँव में रहत रहत बियाह गए हम सबे। अउ का, हियाँ बहुत अच्छा सिस्टम है, जानता है। देखो कहाँ कितनी शुद्ध हवा लागत क्या है। शुद्ध है, खुला है, प्लस हियाँ जानता है। भाई, जैसे ये बाजार उजार कहाँ जाए खोए? बाजार वो चौराहे से तो है, अपने शिवराजपुर 3 किलोमीटर अगवा। अच्छा, अच्छा, अगवा। हाँ, शिवराजपुर चौराहा। अरे का यार, भैया? बहुत अच्छा काम है भैया। हियाँ खासियत का है? हियाँ खासियत है, जानता है, ये सब योगी जी जोन है अपने यहाँ का, एक इंडस्ट्रियल मतलब कंपनी एरिया घोषित कर दे हैं यहाँ। हियाँ अच्छा। कंपनी बने? पूरा वह देखा सामने बनत यह बियर फैक्ट्री है, 900 एकड़ में बनत यह देखा। और सामने तुमको दिखा दिया एनटीपीसी, इतनी बड़ी कंपनी सरकारी। हाँ यार भैया, सही कहा था यार। एमआरएफ फैक्ट्री ये खुले वाली है। अच्छा, अच्छा, जोन जैसे गौना वाले जात ही गुजरात बम्बई कमाए, तब हुआँ न जाए के पड़े, सब यहीं सब कुछ बन जाए। यहीं आपन बनवाए के रहा है और आराम से हम काम कराए यार। रिफाइनरी आवत गया 2000 एकड़ में, तब यार। 10,000 वर्कर रही हैं। जाना भैया। भैया बहुत सही है। बहुत सही मनई मिल गए अपना सबे का। ठीक है, अब अपने सबे साहेब से मिल लीन जाए। साहेब अपने सबे कहाँ एक आध दो दो प्लाट खरीदवाई दी हैं, धीरे धीरे इसे सब करे हो जोन दूध। अरे तीन चार ठे ले, एक ही हम रहब, दो तीन ठो भाड़ा दे दे बनवाई के। अरे यार सुना, पहले इकट्ठा पैसवो न लागे। हाँ। किस्त सुविधा है। और ये ले यार, सब 5000 आराम से भरा दे ली महीने। लहाने लहान होई के हो। 21,000 दई के अपन बुक कइला प्लाट। और का? ओकरे बाद महीना महीना में 5-5 हजार रुपया देते ना एक दूध बेच के। ये भैया, डेरिया तो है 41,000 बना है, वही के लाई ला, दू दू प्लाट लाई लीन जाए यार, एक एक प्लाट दोनों जने लिखा ले, फिर हर महीना वही डेरिया से ले जाए हो, दे जाए हो। हाँ ऐसे यार। आसान तरीका का हो, जमीनियो बन जाए अपन, और का? गइयो वाला सब धंधवा जमा रहे। अरे यार, ये बगलिन बियर फैक्ट्री खुलती है, मस्त मस्त बियर लावा, हियाँ बनवावा रूम, और ऊपर मस्त बैठ के एकदम चखना टाइट करा, समझा? देखिया। सब इसीलिए चला घरे पैसा लेके आई। चली? कल का कल खरीदा भी जमीन। चला। चला। कैमरामैन जल्दी फोकस करो। भैया नमस्ते, प्रणाम सबका। भैया ये वीडियो बनावे का हमारे एक मकसद रहन कि पूरे ज्यादा से ज्यादा लोग के, जो गरीब तबके के लोग हैं भैया, जेकरे पास ना क्षमता है बम्बई दिल्ली में लेके, अपने प्रयागराज में भैया एक अच्छा सुनहरा मौका आया है। एकदम कम से कम पैसा में भैया अच्छा से अपना बढ़िया प्लाट मिल जाता है। या हमरे साहेब मिला है, आप आगे हम बात हम बताइए साहेब। राम राम भाइयों, ये हमारा शंकरगढ़ का एरिया है जो कि प्रयागराज में आता है। इसको पूरा योगी जी यहाँ का जो सरकार है, इसको पूरा इंडस्ट्रियल एरिया घोषित कर दिया है। तो यहाँ पे बहुत बड़ी बड़ी कंपनियाँ अभी आने वाली हैं। तो हम लोग यहाँ प्लाटिंग किए हैं। ये 200 बीघे पूरा प्लाटिंग है, काम अभी चालू है। एक महीना पहले ये लॉन्च हुई थी साइट। लॉन्च होते ही ये 1 लाख की साइट थी, अभी 2 महीने हो गए, अभी 2.5 लाख की साइट है। तो एक महीना में 1.5 लाख का प्रॉफिट जो जो लिया था उसका मिल रहा है। जैसे आप लोग भी लेना चाहते हैं तो यहाँ पे इन्वेस्ट कर सकते हैं, बहुत अच्छा है। सामने बियर की फैक्ट्री बन रही है और उधर साइड एनटीपीसी है, सामने दिख रही है, बहुत बड़ी कंपनी है, वो चल रहा है। और यहाँ पे किस्त वाला सिस्टम है। अगर जैसे आपके पास पैसा नहीं है तो ज़्यादा भारी पड़ता है, नहीं ले सकते हैं। जैसे किस्त वाला सिस्टम है, 21,000 दे के अपना किस्त करा लें, 5-5 हज़ार महीना भरते रहेंगे। अरे यार उसके बाद भैया। बिना ब्याज के है, ये भी सुनिए। अच्छा, अच्छा। बिना ब्याज 1 रुपये नहीं देना है, जितना आपका प्लाट का रेट पैसा रहेगा बस उतने भरना है। तो यहाँ पे आइए, आप वीडियो के माध्यम से आइए, आपको एक्स्ट्रा डिस्काउंट दिया जाएगा। और यहाँ पे लीजिए, अपना इन्वेस्ट करिए, फ्यूचर देखना है तो जमीन में पैसा फंसाइए, बहुत जरूरी है जमीन लेना। भैया, इससे अच्छा मौका न मिले। एक भैया गरीब तबके के लोग, यानी दिहाड़ी करे वाला आदमी होए, तबो भैया ई 5000 रुपया हर महीना किस्त दे ले, आराम से अपन परिवार चला ले, एक अपन खुद का प्लाट भी हो जाए। जय हिंद, जय भारत।